भैया हो। हाँ। चला ही खेला जाए, बाबू होइए ना यहाँ। चला ठीक है यार, खेला जाए। स्कूल के टाइम हो भैया। चला ठीक है। अब तो छिपी उपी खेली जाए। चला छिपी लाओ, लाओ। एक पहिया खिंचाई ना। हाँ, चला। पहले हम। हाँ, चलबे तब चला तुरंत। हाँ। डल गए, डल गए। कहाँ डल गए? हाँ, चला फिर। हाँ, झूठ ना बोला करना, क्या बोल दे भाई तू। चलते हैं। डल गए। डल गए, डल गए। अब का मारिए, चला, रोई ना करे। चलिए, चलिए, चलिए। चलिए, चलिए। अबे लो, लो। पता नहीं पढ़े गए कलुआ, अरे कि नहीं देखात ना है। अरे कलुआ। अरे नहीं गए। 10 बजत है, कब जात जाबे? हम ना जाब, मारे ना। ये दोनों जने झगड़ा करत हैं, हाँ? हम ना जाब। चल, चल जल्दी। चल। चल, दोनों मिला, चल, चल। चल पहले उठ, बैठ ले। भाई नहीं। चल, चल। बाबू, पैदल ना जा। चल, ऐसे से छोड़ दे, चल। हाँ, चला। चल। हम आगे भाई ना। 10। हम फिर तो भाई। किनारे पे। बैठ, बैठ, चल, बैठ। अरे ना, बैठ। अरे चुप रह जाओ ना, मैं बजाओ। उधर रुक, रुक, उधर, उधर, उधर। बैठ जाए। हम तो जाते, जाते स्कूल। हमारे माँ के घर हम जाने। मैडम, आज तो ढेर लड़कन आए ना, दुइये मिला आए हैं, इनके अलावा हाजिरी वाजिरी ले लीन जाए। पहले हाजिरी वाजिरी ले ले, ओकरे बाद पढ़ावा। हाँ, तो फिर इनका दुइये ने पढ़ाई, अब का पता हुए करे का दिन मिला होए। हाँ, ये धीरे धीरे। बच्चों, आपन आपन हाजिरी बोले हैं। Yes, ma'am. Bhaghelu. Yes, ma'am. Bhaghelu. ठीक है, दुइये आए हैं। अब इनका दुइये का आज का पढ़ावा जाए? पढ़ावा जौन होए, तो ओकरे बाद जौन है, तो फिर आवे जाए, तो ओके पढ़ावा जाए। हाँ। चुप रह जा। रुकी ना, रुकी ना यार। हम लोग ही नहीं, हमको मारा ना, हमारे भाई को मारा, हमारे भाई को मारा। चलो, फोन करो, बोलो, चलो, क्या है जब? हेलो। Yes, ma'am. खड़े हो जाइए आप। उत्तर प्रदेश की राजधानी कौन सी है? लखनऊ है, मैम। बहुत अच्छे लड़के, बैठ जाइए। हम ना देब तोका पैसा। नहीं, देख, हम ना देब। देख के ले। ना देब। अरे लो। आम। कहाँ से? कबूतर। ना मांगी, ताची उतार। बदतमीज, ये सब क्या बोला जाता है? मैंने दोने। भैया, पैसा लेबे? हाँ, ले। अन्ना देबे? क्या कर रहे हो, हाँ? क्या कर रहे हो, हाँ? पढ़ाई नहीं करने का? इंग्लिश में बोल के बताओ। मैडम जी, इंग्लिश में बोल के बताऊं? हाँ। I am toing, I am toing. ये क्या है? इंग्लिश में बताओ। इंग्लिश में ना बोलना, हम टापा गए, तू टापा था बे। मानी जाइए आगे? जाइए नहीं। पहले। पापा, इतना लेट कहाँ से? I am dog, I am late. बैठ बैठ जाओ। तुम मुँह मारेगा। मैम, जाने नहीं दिया अब तो कौन निकल के। बदतमीज। हाँ, आज तो बच्चन के छुट्टी का टाइम होइ गया बाटे। छुट्टी दे दिया। तो छुट्टी दे दीन जाए इनका। हाँ, हाँ। हाँ, तो ठीक है, चला। ये तो काली गंदी बात चला। बदतमीज। पढ़ाई करने आते हो, गंदी बात करने आते हो। बच्चों, अब आज तो आज का काम खत्म हो गया, अपने अपने घर जाओ, अब कल ठीक है मैम जी।